देखा मोटका, सब सही कहत है, अब जल्दी बुलाए ले हो सबका और होइ जाए फैसला जौन होइया होए। नाहीं तो भैया सारे पंचन का लेट होता है और उनका जाए का अपने बिटिया के रिश्तो देखे, तो फिर आप सबको घरे फैसला कर ले जाए, का जरूरत नहीं हमका सबको बुलावे का। जल्दी जल्दी बुलावा। देखो जीजी, सरपंच जी कितना अच्छे से बात करत रहे ने, इहे तो पियहवा दहिजरवा, इहे फंसाएस। सरपंच जी का देखा भड़काए देहेस, अब बोलत हाँ कैसे देखा। अरे जाए दे रे ललकी, आपे काम है तो निकरवाइन का पड़े, देखी रे कहाँ बाटेन। आ जीजी देखत यह, बड़कऊ तो बड़कऊ जने, अबे एक दखिनैया कहि के आए, आओ जल्दी, तो इहो ना आए अबे तक। अरे तै तो जनती नहीं है, वो बहुत लहलौटी है, कौनो काम में कहा ना तो उहे रहत ओकर, कतो न कतो फंसिन जाती हैं। अरे यार, सही में कहत ही अम्मा, एस जीव बियाइ गया है, ये दू मेहरारून के मुंह देख देख के कि पूछा जिन। हमार इहे जियरा कहत है कि हम तुरंते चला जाई हियां से। एक तो ऐसन रिश्ता ना मिलत रहन हमरे बिटिया के, अबहीं रिश्ता मिलत है तो जाके रहे देखे के, तो हियां आके ई नौटंकी होती है। देखत तो है कैसे दोनों खड़ी हैं, ढिठाई करे हैं एकदम। अरे भैया, केके बार बार रिश्ता रिश्ता कहत है? उहे जौन तोहार बिटिया छोट के रही है, उही के रिश्ता कहत है बात। अरे भैया, उ छोट ना है। अरे ओके उमर होइ गया है, लेकिन ओके हाइटिए ना बढ़ती है, तो का करी? भैया, हम तो सोचत रहे अभी 15-16 साल के है तोहार बिटिया। कितने साल के है हो? अब 25 साल पूरा होइ गया, अब की मार्चो में चली जाए 26 में। तब तो बहुत लेट कर दे हो बियाहे खातिर। का करी भैया, हेरत हेरत थक गए ही। देखा अब की कई जन सेटे हुई जाए, लेकिन इहाँ फंसा रहा तो कैसे सेटे हुए? अब देखत ना आया है, ए नहीं सरपंच का देखा कैसे बैठा है। और सरपंच जी सही कहत हा, उनके बिटिया के बियाह देखे जाए का है, कह दा जल्दी जल्दी बुलावे। अरे काका, तनिक रुक जा, 5 मिनट, आवत हा। मोटकी अपने हरकत से बाज ना आवत। देखत है, पंचायत बैठाए लेहेस। हाँ, चला देखी त का होत पंचायत में फैसला, है सबको का फैसला सुनावत है। कबो पंचायत वंचायत लागत नाही, साल भर के बाद आज पंचायत लागी है, उहो इनके दूजनी कहे से। वाह, देखा सरपंच जी आई गएन, जेका इंतजार रहन, आई गएन, आई गएन। हमें लगा यहाँ पे कुछ इंटरेस्टिंग सा होता होगा, यहाँ तो कोई मीटिंग वोटिंग चालू है। फालतू में मैं आ गई अपना टाइम वेस्ट करने के लिए। अब तो आई हूँ तो रुकना ही पड़ेगा। सरपंच जी नमस्ते। नमस्ते पंच लोग। अब भैया अच्छा भवा तू आई गया, नाहीं त लागत रहन आज का बोलते हैं फैसला केहू अकेले इनका सुनावे के पड़े। अच्छा हुआ तू आई गया। का निरहू बाबू, काव करे लाग रहा है, इतना लेट लगाए देहा? देखत ना आया सबका जल्दी आए। अब भैया मैं सबको आधा घंटा से इंतजार करत ही। आ सरपंच जी, भैंसिया तुराई गई रही तो ओका बताइए होइए मोटका, उहे का तुराई गई रही तो फिर उही में बांधे उन्हे में टाइम लग गवा, फिर ओकरे बाद ओका तनी के कोयर ओयर चलावे लागे है। अब सरपंच जी बात उतना बढ़ावा, अब कहा, इनका सबका कहते काव सिकावत है वो बतावे, ओकरे बाद ओपर फैसला सुनावा। हाँ मोटका बतावा भैया, तहा काव सिकायत है, वही फैसला वैसला हो जाए जल्दी। सरपंच जी, तू तो जनते है बाकी बतिया, ये हमरे रहते दूसर बियाह कैले हैं। वह जौन खड़ी है चश्मा हो, उन्हीं से दूसर बियाह करे हैं। अब तू बतावा कि हम काव करी। ओ मोटी औरत, बार बार मेरे को चश्मा चश्मा क्यों बोल रही हो? हमें अच्छा नहीं लगता है ऐसा बोलती हो तुम। का हमका मोटका मोटका अच्छा लागत जौन बोलत है? देख ले सरपंच जी, 4 दिन के आई यहीं और हमका चश्मा मोटका कहत ही। अरे यार, मेहररुआ तो बड़ी सुंदर ही है, पता नहीं कहाँ से निरहुआ लेके आए है। अरे चुप रहते हो, अपने सबका फैसला सुनावे का है कि मेहरारू की तारीफ करे का है? सुंदर ही है तो कह दीन। ओ मुच्छड़ लोग, क्या मुझे घूर घूर के देख रहे हो? ले, बहुत तेजी है सरपंच, ये तो बहुत तेज यहाँ भैया जवानी के। देखा था कैसे बोलत यहाँ, कहत यहाँ क्या मुझे देख रहे हो? अच्छा निरहू बाबू, बतावा तू काहे इनसे बियाहवा कैले है? देखा सरपंच जी, ये हमरे घरे में के मामला अटे, ये हमा हम केहू कुछ कहे ना चाहित। ये मोटका हमरे घरे कौनो काम करत ना रही ही और हमरे अम्मा बाबू को परेशान करत रही, यही बरे हम दूसर बियाह कैले। तो सरपंच जी, इनसे पूछा कि हम बियाहे के बाद काम नाय करत रहे, तो अब 25 साल होइ गया हमरे बियाहे के, अब काहे शादी करेने? पहिले न कइ लेतेन, अबहीं काहे करत हैं? तो हमार तब तक मन ना रहन, अबहीं मन करेस तो कइ लीन। देखा सरपंच जी, मन उनके बात नाय है, हमसे गए रहन सबके ऊब, दिन भर काम करत करत थक गए। इनके घरे के जानबे करत है तू सबको, हम कब से आए ही, लेकिन अबे तक हमार कौनो इज्जत है ना घरे में। और ये जौन आए हैं नई नई बियहवा कइके, एनहू कौनो काम ना करती, सारा काम बूढ़े करत ही। तबो देखा इनके मान सम्मान सब कुछ है, हमार कुछ हइये ना है। हाँ सरपंच जी, बतिये तो सहिए कहती हैं जीजी, कौनो मान सम्मान ना है जीजी के। पता नहीं क्यों इस जुल्फी वाली औरत को आवाज़ सुन के मुझे गुस्सा आता है। वैसे देखने में तो अच्छी खासी लगती है, लेकिन इसकी आवाज़ सुन के मुझे पता नहीं क्यों गुस्सा आ रहा है। इसके वजह से ही मैं लेट हो रहा हूँ। तो मोटका, तू का चाहत हो? हम इहे चाहित ही सरपंच जी कि हमका जितना कमाए धमाए सब कुछ हमका दें, हम ही इतना चाहित ही। काहे कि हमरा उमर आहे ना अब कमाए धमाए के, और हम कतो जाऊ ना सकित, बस। ओ हो हो हो, कितनी होशियार है मोटी औरत। तू सारी कमाई ले लेगी तो मेरा क्या होगा? लेकिन बात तो सही कहत हियाँ मोटका निरहू। अगर का बोलते हैं उनका केहू कमाए के तू देबे ना तो कहाँ से खइहैं? कहाँ उनके और कौनो कमाए उमाए वाला थोड़ी ना है। अब बेटवन लड़कियन छोट छोट हैं। देखा सरपंच जी, हम कहे ही इनसे कि जौन हम कमाबै, ओहमा से हम तोका 20% दे देबै, लेकिन जब ये राजी ना होती है तो हम का करी? आ सरपंच जी, बाकी सब बतिया छोड़ा, कहाँ ये कमावे करत हन जौन आपका 20% देइहैं? अरे तो जब हम कमावे तब तोका 20% दे देबे। का हम तबले भूखे सोई? बतावा तू। देखा सरपंच जी, यह बात, यह झगड़ा खातिर ये बुलाए हैं, पंचायत बुलाए हैं। लेकिन अगर निरहू बाबू, तू कमावे ना करता एको रुपया, तो मनई के एक एक मेहरारू रखब तो मुश्किल होइ जात है। तू दुई दुई ठी रख ले है, तू तो महा निहायत इंसान है भैया। और का सरपंच जी, हियाँ हमार एक ही मेहरारू है, रोज लिपस्टिक, सेंधुर, टिकली, डेली खतम भय रहत है। हम तो देते देत थक जाई थी। और हे इनका देखा, कमाबो ना करते न एको रुपया, तबो दुई ठी बियाह कैले है। ये तो बतिया इनहू सही कहत है। अरे हमरे तो एक ही गर्लफ्रेंड है, ओका तो हम केतनो पैसा दे दी, सामान दे दी, तबो कम पड़ रहा है। ये भैया कैसे कमाते न बाते ना, दुई ठी शादी कैले हैं। लागत है इनसे कौनो टिप्स लेके पड़े। देखो जीजी, किस फंसा था बड़कऊ जने, अब इनका पता चले। तो बतावा मोटका, तू हिन कौन फैसला सुनाई भैया, जब ये कमाते ना आया तो मस्त काव देवाई तोका? हम कहत ही सरपंच जी, जौन इनके नमो जायदादिया जमीनिया है और गहनवा ओनवा है, सब हमरे नाम कइ दे, नहीं तो आधा कइ दे, बस इहे चाही थी। तो हमरे नमो हइये का है सरपंच जी, तुहू जानत है, हमार बाप माई सब जिंदा हैं, सब उन्हीं के नामे है, हमरे नामे कुछ हइये ना है, तो इनके नामे करी का?